दुलहिनिया, ए दुलहिनिया, अरे कहाँ उछिन्न होइ गयू? तनी एक लोटा पानी ले आउ तू। दुलहिनिया, देखत यह बहिनी, आजकाल के पतोह है गए, कब से पानी मांगत है, सुनात नाई ना भतार काटऊ का। दुलहिनिया, अरे ए फलाने का नानी। का हुआ अम्मा? भला हुआ भगवान कइ कि ऊपर आए परिउ, हम तो कही अउबे न करबू आज। अरे अम्मा, बर्तन मांजत रहे, नहीं मारे सुनात नाई रहा, बर्तनवा खड़बड़ खड़बड़ हुआ रहा, सुन नाई पायन है। का हुआ अम्मा, केथू ताई बलाई हो? अरे पियासी लागी बा हमरे, एक लोटा पानी ले आवा। अच्छा पानी, ठीक बा अम्मा, बैठी रहा, लेके आवत है। काने में ठूठी डाल के बैठी रहथिन, 10 दाई गोहरावा तब इनका सुनात है। हना ले आए अम्मा, पी लिया पनिया। अरे मारी माई रे, ई पानी लेके आए है तू? का भा अम्मा, अबही नलका पर से भर के लावत है। मटका तू पानी लाए है हमका पिए की ताई? ई फर्च पानी बा? अरे अम्मा, खूब नीक के मांज के आ नलका धोए के तब लेके आवत है पनिया फर्च है। फर्चे बा ई पानी है, फर्चे बा। मारे मजरौना ही में लाग बा। ले जा, पी लिया अपन पानी। का बताई, केतना नीक के हम कमावा करी थी, लेकिन ई बुढ़िया हमका हरदम बोलतीन रहत है। एतना बढ़िया से लोटा मांज के एकदम साफे साफ पानी लेके आयन, कहती हैं कि मजरौना लाग बाय। चलिन जाए मटका हमरे सामने से, तोहार सहूर हमका बहुत बेकार लागत है। का जानी कहाँ बैठी रही, आए के हमरे नाले फंसी गई। का भा रे माई, केस मुहा बनाए बैठी है? खाना वाना नाई खाए बही का? काव खाना खाई? तोहरे मेहरी से एक लोटा पानी मांगेन, वह ना से अभी तलाई के दिही। खाना खाए के हमें रोजी बा। रह जा मटकव, इनका समझावत समझावत हम बुढ़ाए जाब, लेकिन ये सुधरे वाली नाई है मटकव। रुकी रहा, आज तोहार भद्दरा हम उतार दी। बतावा, एक लोटा पानी हमरे माई का नाई दई पाइन, ये सुख से की दई दिए। भले कूची जाए, वही लायक ये हैं। जा, जा खूनी दे, जा। मटकी, ए मटकी। आइ गया हो कामे पर से? ज्यादा खुश हुए जरूरत ही नाई ना। ई बताओ, हमार माई पानी मांगे रही एक लोटा, काहे नाई दे हमरे माई पानी? आही रे मोरी मैया, जैसे मांगिन ही तैसे तुरंते लोटा वोटा मांज के लइके गयन, दिहन है नलका पर से भर के एक लोटा पानी। लेकिन जानते हैं कि तोहार माई हमरे हर कामे में नुक्स निखारथिन। इतना नीक के लोटा मांज धोए के लइके गयन है, कहती हैं कि लोटवा में उसकुन लाग बाटे, माने के मजरौना लाग बाए। उठा के लोटा बहाए दिही, पानी पीन नाय है। मटकव, तोहार सहुरवे वैसे बा। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, मैं नासे मारत है। अरे हम कहा था ये पनिया लई जाए दे रहे तोरे माई का, जब बहाए दीन तो हम का करी? तोहार सहुरवे जरे लायक बा मटकव, तब और का होए? भाग के जल्दी जा और माई के हमरे बलाए के लइके आओ और खाना उनका खवाओ। जब इतना नीक के लोटा मांज के पानी लइके गए नाई पी बूढ़ा, तब खाना का खइहैं? बैठी तो है मुंह फुलाए। जेतना कही वतना सुन मटकी, जब गलती तैं करे है तो तहीं मनावे जाबी हमरे माई का। कैसे कैसे उनका मनाए दनाए के खाना खवाओ। जात ही हाथ मुंह धोवे, हाथ मुंह धोए के आई तो हमका माई खाना खात मिले के चाही। चाहे हमार गलती रहे चाहे ना रहे, लेकिन ये माई बेटवा हमरे दुआ से देई है। का जानी कहाँ बैठी है बुढ़ंचा, कहाँ जाई ही रे, बहरवा नाय देखाती है। अरे मोरी माई हो, दुअरवा हेरि आयन, पिछुअरवा हेरि आयन, अड़ोसा पड़ोसा में पूछि आयन, आखिर कहाँ चली गए बुढ़िया? रिसियाई के नैहरे त नाय भागी गए? हे बहिनी, तू सब जनी त नाय देखे हमरे बुढ़िया का कहूँ? देखे हुआ त बताई दिया बहिनी। हेरत हेरत परेशान होइ गयन, बुढ़िया देखाती नाय न कहूँ। हाँ बहिनी, हेर हार के खवाई दी दुई कवर, नाय हमार मनसेधुआ जवन बा ना, हमरे जियरा के आफत कई दे। अरे मोरी माई हो, बूढ़ा त रिसियाई के छनिया बैठी गए हैं। अरे हे अम्मा, काहे छनिया जाए के बैठी हौ रिसियाई के? उतरी आवा अम्मा, चला खाई लिया दुई कवर। हम ना खाब मोटका, जा, जा बनाए हौ खाई लिया। अरे अम्मा, काहे इतना टेक देखावती है? उतरी आवा अम्मा, चला खाई लिया। तोहरे पसंद के सब्जी बनाए है आज। जैसे पनिया पियाई के अघवाई दिहु, वैसे खाना बनाए होबू, खाए के अघाई जाबे। नाही अम्मा, बहुत मस्त चटपटी सब्जी बनाए है, चला खाई लिया। अरे माई, उतरी आव, आई के खाई ले, हमहू खाई दुई कवर। अपनी मेहरी से कहि दे बनाए बा, इहे खाई ले, हम ना खाब अब खाना। अरे माई, काव कही, एका मटकी त हम इहे माना कहत कि खून के धई दी। अच्छा माई, माफ कई दे, गलती भई गई, एक दाईं अब ऐसा ना करे। हाँ अम्मा, माफ कई दिया, अब दोबारा ऐसे गलती ना करब। उतरी आवा, चला खाई लिया। चलू खाई ले माई, ना अब हमहू ना खाब। बनवरिया तो हमका कसम ना धरावा करू, हाँ, बताई दिया थाई। अब खड़ी का है मटका, चला परसा, हमरा परसा, माई के परसा। खा माई, खाती काहे ना? खाई ले, खानवा तो बहुत नीक देखात बा आज। ऐसे खाना बनत है? यह खाना बनाए के लायक देहे है हमका? अरे का भा रे माई, नीक नाय ना सब्जिया? लिच्छा नुअन भरे बा यही सब्जिया मा, लिच्छा नुअन, लिच्छा मिर्चा। अच्छा रह जा माई, हमहू खाई देखी तो। का रे माई, ठीक तो बाई नुअनवा, मिर्चवो सही बा। उछिन्नी गाड़ू, मेहरिन के बारे से बोल्या, हाँ? एक दाईं और खाई के देख, देख नुअन ज्यादा बा कि नाहीं। अरे माई, सही तो बाई नुअनवा। सही बा त हना लिया, इहो खाई लिया उछिन्नी गाड़ू, मेहरिन के बारे से बोलबा। अरे हाँ माई, तिनची तिनची ज्यादा तो हइये बा नुअनवा। यका मटकी के 50 दाईं कहन कि खाना तंची ढंग से बनावा कर, लेकिन नाही, एकरे त कौनो फर्क ही नाही परत। यही ताई कब से हमरे जीव का लाग रहे, चला माई खाई लिया, चला माई खाई लिया, भर गा हमार पेट। लिया, दे दिया यही मटके का खाई लिया। लिया, डाल लिया मटका, बनाए है नीक है नीक। आही रे हमारी मैया, इतना नीक खाना बनायन, अब बूढ़ा फीह लगाए के चली गई। मोटका, आज फिर तहरी जाती हमार माई नाई खाइस। काव करी, कितना बढ़िया खाना बनाए रहन रची रची के। जब तहार माई हर चीज में फीहे लगावत ही, तो उनका कुछ ना नीक लागे। मोटका, हमरे माई के बारे में एक्को शब्द बोलिउ ना, उल्टा बताए दिया था। अब खड़ी होइके लखा दिखावा हम मोटका, टोना लगवाइया है का हमरे खाना मामा? जा तू ना, तू परसी वरसी के खा। अरे हमारी माई हो, फिर कहाँ से आई गई बूढ़ा? यही से खाना बना था मटका, यही से खाना। हमरे बहिन का पता हबा, इतना नीक खाना बनावत है कि अंगुरी चाटी लिए मनई, अंगुरी। इतनी नीक उ बा कि एकदम चमकत है दूध है ऐसे, लक, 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 लक। इतना नीक वकै सहूर बा कि कुछ कहै का नाय। आ तोहरे, तोहरे त एक पैसा कुछ सहूर ही नाय ना मटका। अरे जाए दे अम्मा, रहाई दे, का उहै बतिया हरदम, हरदम घोरे रहा थी। उछिन्नी गाड़ू, तुहिन तो खपड़ी चढ़ाए ना, हाँ, तुहिन चढ़ाए है खपड़ी पर अपने नानी का। हमरे बहिन का बेटवा इतना सही बा, इतना सही बा कि जितना हमार बहिन कहत है, उतना उ करत है। आ तू, तू खाली अपने मेहरी के कहे में चलत है। अरे नाही रे माई, ई सब कौनो बात ही नाही ना। हाँ, सब हम समझत है कवन बात बा। आई भवानी परे जाए, का जानी कैसे बाटिन इनके बहिन का पता है। एक दाईं देख ली तब। रोज वनही के बखान करत हिन, रोज। हम तो इनके दोनों जनी की झगड़ा से एकदम परेशान होइ जात हई। काव करबे करी, इनका बोली तो वही मुँह फुलइहैं, इनका बोली तो वही मुँह फुलइहैं। चली भैया, खाए पी के बहरी होई, मेहरारून का झमेला में बाझब तो बाझे रह जाब। अरे ए झिनकू के बप्पा, सुनत है हो? तनी हियाँ आवा। कहाँ मोटकऊ, का आवा है? हम कहत हई ना, हमार my phone किहे रही ही, हमरे भाई के परीक्षा बाय, तो ले ना चलते हमका नैहरवा छोड़ी आवा एक आध हफ्ता की ताई। अब ऐसे तोहरे माई के बोली सुन के हमार एकदम जीव अघाई गवा बा हियाँ से, एकदम हम उकताई गई है, इहे जान लिया। ले चला एक आध हफ्ता रही आई माई के, तिनची जीवान होई जाए। सही कहत है, तोरो जीव घबराए गवा होए माई के बोली सुन सुन। चल फिर पहुँचाए आई, रह ले एक आध हफ्ता माई के अपने। यह देखा कितनी खुश होई गए नैहरे जाए के नाव सुन के। और का, नैहरे जाए ताई के नाय खुश हुअत? अच्छा जा मोटका जा, जा झोरा वोरा लेके आवा अपन, चला पहुँचाए आई। अच्छा मोटका, अपने माई खिया जाए के भुलाई ना जायु, फोन वोन करा करी। हाँ, हाँ, फोन तो करबे करा। कहाँ रे, कहाँ? कहाँ जाता है दोनों मिला? अरे माई, मोटकी के नैहरे एकरे भाई के परीक्षा परा बा, वहीं जात है लइके। परीक्षा ना परीक्षी। लौट जल्दी लौट, लौट। अपने मन कै होई गा हया, उड़ाया है मेहरी का लइके, न पूछिन न जाचिन हमसे। कुल मिलाए के जाइन का नाई ना। चल, लौट, लौट, दोनों मिला लौट, लौट। अब काव करी मलकिन, माई तो जाइन नाई दियत बिया। अरे अम्मा, हमरे भाई के परीक्षा बाय, और हमरे दीदी उदी सब आई हैं, हम ना जाब तो काव कहिहैं सब? तोहरन बिना परीक्षवा ना होई पाए का? काव कहिहैं, काव ना कहिहैं, का हम ना जानित। कल ले चला घरे, लौटा, लौटा। अरे अम्मा, जाए दिया, 3-4 दिन में लौट आऊ। यक्को दिन की ताई नाई जाए बा। चला, बड़ा नीक सहूर बा, चली हई नैहरे कूद के। रहाई दे मलकिनिया, जब माई नाई जाए दियत बिया तो रहाई दे जाए का। हाँ, तोहरे माई की जाती, तोहरी जाती नैहर वैहर छोड़ दी हम। बियाह हम जायु, परीक्षा फरीक्षा में जाए कौनो जरूरत ही नहीं ना। चला, चला लौटा, लौटत यहाँ कि नहीं? जा बूढ़ा, तोहर सत्यानाश हुए। नैहरे ना जाए दिए दिया, न सुख से यहीं रहाई दिए, न नैहरवे जाए दिए। एक टहली नहीं ना कि इनके मन का करी हम, सब टहली में नूख निकाल दे हैं। यही नहीं ना नीक करे हैं, वही नहीं नीक करे हैं। कहियो तारीफ नहीं करतीन, हरदम बुराइन करत ही रहथिन। सोचन चली जाई माई खिया, 2-4 दिन जीवान होई जाए, वहू नाई जाए दियती है बुढ़ंचा। बड़ी नीक हइये हऊ, और बड़ा नीक तहार सहुरवा बा ना, वही से तहार तारीफ करी। एक ठो हमरे बहिन का पता बा, इतना नीक वकै सहूर बा कि कुछ कहे के नाय। इतना नीक ऊ बा, उतना नीक वकै सहूर बा। कितनी तकदीर वाली हमार बहिन रही कि इतनी नीक पतोह पाई गए। और एक ठो हमार तकदीर रही, हमरे करम में आगी लागी रही, जवन तू हमरे नाले आई के बैठी गई। अरे बस कर माई, बस कर, केतना तैं उलाहना दियबी। उछिन्नी गाड़ू, तू तो चुप्पई रहा, मेहर बसा कहूँ कहे। चल भाग चल रे मटकी, रहे दे ना जा नैहरे। नैहरे जइहैं नानी। बतावा बहिनी, हमरे सब रिश्तेदार बटुरा होइहैं, हमरे घरे हमार दीदी उदी सब आए होइहैं, अब हमें नाई जाए दीन ये बूढ़ा। अब हमार भैया वैया का सोचिहैं? लिया, हमरे भैया के फोनवा आइगा। हेलो। हेलो, हाँ दीदी, अब हमार तोहार रिश्ता खतम। अरे नाही भैया, यस काहे कहत हा, यस ना कहा। और कैसे कही? बतावा, सब दीदी हमार आइन ही, सब रिश्तेदार बटुरा रहे, और तू हमरे परीक्षा में ना आयु। अरे भैया, हम काव कही, हम तैयार रहन भैया, लेकिन बहुत मुसीबत में फंस गए रहन, वही के मारे ना आए पाए। कवन मुसीबत ही? का बताई भैया, हमरे बूढ़ा के तबीयत बहुत जोर खराब होई गई रही, बहुत परेशान होई गई रही, वही के मारा हम उनका छोड़ के ना आए पाएन भैया, ना हम जरूर आए होइत। अब बियाह में आउब भैया, चिंता ना करा, बियाह में जरूर आउब। चला फिर, जब यस बात बा तो ठीक बा, हम तो कही जानबूझ के ना आयु। नाही भैया, जानबूझ के काहे का ना आउब, एक्के भाई हमरे तो परीक्षा में ना आइत, लेकिन अब का करी, बहुत ज्यादा परेशान होई गई रही बूढ़ा, बुखार चढ़ी गा रहा है, तो हम कहन कैसे इनका छोड़ के अउबे करी। चल फिर ठीक बा दीदी, कौनो बात ही नहीं ना, अपने बूढ़ा के सेवा पाती करा, अब अपन घर दुआर संभारा, अपने घरी दुआरे सुखी रहा, और का चाही हमका। हाँ ठीक बा भैया। रह जा मोटका, भतार काटा, हमार बुराई तू बतलाती है अपने भाई से। नाही अम्मा, हम तहार बुराई नाय बतलाने। उ तो हमार भैया फोन किहे रहे तो हम उठाए लिहन है, तो उहे पूछत रहे कि काहे ना आई हो परीक्षा में हमरे। तो हम कहन का करी भैया, बूढ़ा हमरे बीमारी रही, नीक मारा ना आए पायन है। इहे कुल बतावत रहे अम्मा, तोहर बुराई नाय करती रहे। चली हयो हमसे झूठ बोल, हम चेहरा देख के पहचानी जाई थी कि के काव बतलात रहा काव नाय। अरे अम्मा नाई अम्मा, कुछ नाय कहत रहे अम्मा, छोड़ दिया। अरे मोरे माई हो, अरे अम्मा ना मारा। रह जा मोटका, और दे दी तू। अरे रामो, अरे रामो, ना मारा अम्मा, ना मारा। मोटका नाही तो हमार बुराई बतलाई है। अरे मोरी माई हो, कुछ नाय कहे तब बुढ़िया भतार काटी मार के चली गई। ये घर में हमार कौनो इज्जत है ये नाय ना। अरे माई हो, हमार दादा का दीदी कौने घर में हमार बियाह कइ दीन। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। का बा रे माई, ई गठरी मठरी लइके कहाँ ताई जात है? अच्छा, नानी खिया जात है का? अरे दहिजरू पुतऊ, नानी खिया नाय जात है, जात है तोहरे मौसी खिया। अच्छा सुन, चल तहू चला चल हमरे सथवा। अब बला दुलहिनिया का, वहू के लेहे चली। चल तोहरे मौसी घर देखाई लाई। दुलहिनिया, ए दुलहिनिया। का बा अम्मा? आज जात हई हम तोहरे मौसी खिया। आवा चला तोहरे सबका लेहे चली। चल के देख लिया तोहरे मौसी के पतोह केतना बढ़िया से रहत है। चला आज देखाई लाई तोहरे सबका। अच्छा रे अम्मा रुक जा, दूसर सड़िया पहिर ली, तिनची बदल ली कपड़वा। अरे का भाई बा मोटका, ठीक त बा, चला ऐसे, चला देखी आवा तोहरे सब, हमरे बहिन के पतोह केतनी नीक बा, केतनी स्मार्ट बा, केतनी सुंदर बा। आ सबसे ज्यादा त केतना करतबी बा, ओकर सहूर संस्कार देख लेबू ना त कहबू हाँ। अरे अम्मा, जब से ये घर में हम आए हैं तब से तू अपने बहिन के पतोहू के एतना बखान करत हू, एतना बखान करत हू कि हमार बहुत ज्यादा इच्छा होई बा कि केतना जल्दी उनका देखी। हाँ चला, चला कुछ ढंग सहूर सीख लिया वही खान तोहरे सब जने। हमरे बहिन के बेटवा एतना सहूरदार बा, एतना सहूरदार बा कि वस लड़िका केहू होबे ना करी। अरे चल रे माई, लइके चल हमरे सबका, हमहू उहे सहूरवा सीख ली। हाँ चला, चला देखा और सीखा कुछ। लइके चलत है मोटकऊ, देखियो केतना ढंग से रहत है, केतना सहूर से रहत है, वही मेर सहूर सीख लिहो। अरे अम्मा, हम पूरी ट्रेनिंग ले लेब, खाली तू लइके चला बस। हाँ आवा, चला हमरे पाछे पाछे। अरे ओ खूसट बुढ़िया, हाथों में जान नहीं है क्या? ऐसे पैर दबाते हैं? थोड़ा ताकत लगा के दबाओ। अरे या मोरी मैया, ये का करती बा हमार दीदी? अरे ओ कामचोर, अभी तक तुम झाड़ू ही लगा रहे हो? बस मैडम, बस लगाए भएन, थोड़ी और बचा बा बस। दिन भर झाड़ू ही लगाते रहोगे तो बर्तन कब मांजोगे? और कब खाना बनाओगे, कब मेरा कपड़ा धुलोगे? अरे, अरे मलकिन, अब्बे आधा घंटा में हम सब कई के धई दिया भाई। एक काम करते करते सारा दिन बिता देते हो और बोल रहे हो कि आधे घंटे में सारा काम कर लूंगा। कामचोर कहीं के, जल्दी जल्दी हाथ चलाओ। हाँ? अरे अम्मा, ये नहीं न हुए हमार मौसी? हाँ भैया, हाँ, ये नहीं हुए तहार मौसी। आ इहे जौन झड़ुइया लगावत बा, इहे तो हुए हमरे मौसी के बेटउवा। हाँ भैया, हाँ, उहे हुए। देखा मालकिन, देखत यह हमरे मौसी घर केतना स्टैंडर्ड बा, और वसे ज्यादा स्टैंडर्ड तो हमरे मौसी पतोहिया बा। हाँ हो, सही कहत हा। जैसे में अम्मा कहत रही ना, एकदम वैसे नी बा। अच्छा सुना मालकिन, रोज माई यनही दोनों जने के बखान करत है। हाँ, हाँ, रोज तो अम्मा कहत हिन, तोहरे मौसी के बेटउवा नीक बा, तोहरे मौसी के पतोहिया नीक बा। हाँ तो मोटकऊ ध्यान से देखियो, जैसे जैसे इनके सबके सहूर बा, उहे सहूर सीख लिया जाए दोनों जनी, जौने माई खुश रहे। हाँ, सही कहत है झिनकू के बापा, जैसे जैसे इनके दोनों जने के सहूर बा, वैसे वैसे एकदम सहूर अपने सब सीख लिया जाए, तौने बूढ़ा हमका हरदम हरदम बोलाई ना। हाँ, जैसे जैसे इनके सब करत है, वैसे वैसे अपनो सब करा जाए, तबे माई खुश रहे। अरे मोरी माई हो, हम तब नहका एनहन का लइके आयन। लागत बा बहिनी बुरे में फंसी जाब का। अरे माई, काहे हियाँ खड़ी होई गे? चलती ना मौसी के लगा ले। दीदी, दीदी नमस्ते। अरे माई, ई तब जैसे हमार बहिनिया बोलत बा। अरे हमार बहिनी। अरे ये भिखारी कहाँ चले आ रहे हैं? अरे दुलहिन, ऐसे काहे कहती है? ये भिखारी ना हुए, हमार दीदी हुए। यहाँ क्यों आई है तुम्हारी दीदी? क्यों बुलाई हो इनको यहाँ पे? अरे दुलहिनिया, चीन्हे ना हमका? आए ना रहन तोरे बियाहवा में। बड़ी सुंदर दुलहिन बाय, गंवार कहीं की खूसट। ए देखत हा झिनकू के बप्पा, केतना नीक बरवा कटाए बा। अब हमहू ऐसे कटाए लेब, तौने बूढ़ा खुश रहे। हाँ रे मटकी, देख ले खूब नीक के तरे से ऊपर ले, जैसे जैसे हमरे मौसी के पतोह बा, वैसे वैसे तहिका करे के बा। ओ बुढ़ी, क्यों आए हैं ये लोग यहाँ पे? इन लोगों को बोलो अपने घर पे जाएं, समझी क्या? कोई जरूरत नहीं हमारे घर पे इन लोगों को रहने की, गंवार कहीं के, देहाती। अरे दुलहिन, हमार बहिन हुए, हमरे बहिन के बेटवा पतोह हुए, आए हैं वही पानी दाना नाई करिन, कह दी चला जाए। चला अपन कमरवा खोल दिया, तिनची मीठा उठा निकाल दिया, दे दी पानी वानी पी लिया जाए। ओ बुढ़ी, ये भिखारियों के लिए मेरे पास कुछ नहीं है, समझी? अरे दुलहिन, बड़ा बड़ा डिब्बा मिठाई धरे है, बिस्कुट धरे है, नमकीन धरे है, कहती है कुछ नाई ना। हाँ, तो वो सब मैंने अपने मायके वालों के लिए रखा है, इन फालतू लोगों के लिए नहीं। अरे दुलहिन, उहे बिस्कुटवा एक एक ठो दई दिया, लाई दई दी पनिया, दूर से आवत है, पियासा होई है। एक बार कह दिया तो सुनाई नहीं देता बुढ़ी, नहीं है तो नहीं है। इन लोगों को बोलो जाए यहाँ से। अरे मोरी माई हो, ई तो गजब बेइज्जती करत बिया। चुपचाप इन लोगों को बोल दे कि अपने घर पे चले जाए, वरना अभी तुझे भी मार मार के भगा दूंगी। अरे हे दुलहिन, रोज तू चाहे जेतना मारा थू, हम कुछ नाई बोली थी, लेकिन कम से कम आज हमार दीदी आए हैं, उनके बेटवा पतोह आए हैं, उनके दोनों जने का अगवा तक कुछ इज्जत कई लिया। अच्छा दुलहिन, अब एतना मीज दिहन, अब संझा के खाना वाना खाई लेबो, अब बेडे पलर जाई, बढ़िया से तेल गरमाई के खूब नीक के मीज दियब गोड़ बाड़। कम से कम रोज तो जवन कहत हूँ तवन करबे करी थी, कम से कम आज हमार दीदी आए हैं, उनके बेटवा पतोह आए हैं, तो तिनची छुट्टी दे दिया। चला दीदी, आवा चला कोठरिया में। अहि रे मोरी मैया, हमसे 5 साल छोटिन बिया, तब ई तो हमहू से ज्यादा गइताली होई गए। अखिया वखिया घुसरी गए एकदम, जैसे खाइन का नाई पावत। अरे हे दुलहिन, आज हमार दीदी उदी रुकी है, तो दे दे तू कुछ पैसा, दे दी थी भैया से जाके सब्जी वब्जी ले आते, बनाए दी सब्जी पूरी, खाए लिया जाते। अच्छा, मतलब ये लोग जाएंगे नहीं, रुकेंगे यहीं पे? अरे दुलहिनिया, देखत है, इतनी रात ही होत बा, कहाँ जइहैं यही रतिया में? बुढ़ी खूसट, रोक लिया है, कहाँ सोएंगे ये लोग? अरे दुलहिन, इतना बड़ा घर दुआर बा हमार, हमरे लगा सोई जइहैं हमार माई, और बेटउआ पतोहिया एक कोठरी में सोई जइहैं। तू सठिया गई है बुढ़िया, जाने दे इन लोगों को, तब तेरा बताती हूँ। अरे दुलहिन, तोहरे आगे हाथ जोड़त है, इनके सबके समनवा कुछ ना कहा, जब चला जइहैं तो जितना मन कहे उतना मारी लिहू। चल ठीक है बुढ़िया, जाने दे इन लोगों को, तब तेरी मरम्मत करती हूँ। अच्छा दुलहिन, मंगाई दिया कुछ, बनाई दी, खवाई दी अपने दीदी उदी का। मेरे पास इतना पैसा नहीं है कि फालतू लोगों पे खर्च करूं। पानी पिला दो एक एक लोटा, बोल दो सो जाए। ओही रे मोरी मैया, जो हमार पतोह बा बहिनी, एक लोटा पानी मांग ली त नाची डावत है। ओ हमरे दीदी के पतोहिया त कुल कमवा हमरे दीदी से करवावती बिया। आ उल्टा गरियवतिउ बा, मारतिउ बा। बाप रे बाप, राम हो राम, कैसे हमार दीदी इतना बर्दाश्त करती बिया। एनहू बहुत धधानी रही, सहरी पतोह लावै की त। अच्छा ए बहिनी, अबहीं वतनी संझा नाय भई बा, और सवारी के रास्ता बा, हमरे सब जात हई घरे अपने। अरे दीदी, अब का बताई, कुछ खाए पिए के इंतजाम नाय कर पाए। नाही बहिनी, तू रहाई दिया, हमरे सबके खाए पिए के इंतजाम करे का। तुहैं देखत हई, तू खुदे परेशान है। अब हमरे सबका चलाई दिया। ठीक बा, फिर जा दीदी। चल रे मोटकी, अड्डा लगाए के बैठ गए हैं एकदम। हाँ, हाँ, चला अम्मा, सीख ली हम, बहुत सीख ली है। और सोचत रहे ना, काल रात रुक जाई, तो और नीक के सीख ली थी। का ई मोटकी कब्बे से सिखाई सिखाई कहती बिया। ज्यादा नाटक ना कर, चल घरे। हाँ अम्मा, चला, चला, चल थई घर। जब परे का हमार दीदी आई अपने बेटवा पतोह का लइके और कुछ खवाए पियावे ना पाए, चला गए वैसे। देखा झिनकू के मम्मी, अब मौसी खिया देख आए है ना, जैसे जैसे उनका बेटवा पतोह करत रहे, वैसे वैसे अपने सबका करे के बा, तबे हमार माई खुश रहे। का बा एनहन बतलाता है, वैसे वैसे करे के बा। आवा रे हाली हाली, का करत है हुआँ खड़ा होइके? चला झिनकू बप्पा, चला, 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 आज से शुरू कइ दिया जाए। अब तो बढ़िया बा, मजे से कुर्सी लगा के बैठी रहब और अम्मा का दुइ चार बेंत लगाउब संझा सबेरे। आ जैसे मौसी पतोहिया जुल्फी उल्फी कटाए रही, वैसे हमहू जुल्फी उल्फी कटाए लियब। आ हे झिनकू का बप्पा, जींसिया लाई दिहा हमरी ताई बजरिया से, जींस लाई दिहा, टॉप लाई दिहा, और एक ठो टसमा लाई दिहा। बढ़िया जींस टॉप पहिर के अब मस्त बैठब, तब्बे बूढ़ा हमका मनिहे जनिहे। हाँ, चला, चला, आजे से सब शुरू कइ दिया। हमरे माई का अब कौनो शिकायत का मौका मिले के नाहीं चाही, मोटका एका बताई दिया थई। वैसे अम्मा जितना बखान करत रही, वहू से ज्यादा बढ़ के निकरी इनके दीदी पतोहिया। इतना स्टैंडर्ड हाही फाही, अब हमहू वैसे बन के देखाउब, तबे अम्मा खुश होइहैं। हाँ मोटकी, जैसे जैसे हमरे मौसी के पतोह करती रही, वैसे वैसे तहिका आज के बाद करे के बा। अब अगर अब दोबारा हमरे माई के कहे के मौका मिला, त फिर जान लिहे तोर खैर नाई न। अरे झिनकू के बप्पा, तू टेंशन ना लिया, हम एकदम ओनहू से बढ़ी के कई के देखाउब अम्मा का। खाली तू हमरी ताई जींस पैंट लाई दिया बस। अरे मोटकी, त टेंशन ना ले, अब्बा यही लागे जात है बाजार से खरीद के लइके आउब। हे झिनकू के बप्पा, शुरू कइ दी का? हाँ, हाँ, मोटकी, शुभ काम मा देरी का है? अरे मोरी माई हो, मूड खराब होइगा। हम तो पछतात हई, नहका एनहन के लइके गयन हो। ओ बुढ़िया, खड़े होके क्या कर रही है? अरे मोरी माई हो, ये का मनिया? दिखाई नहीं दे रहा है बुढ़ी? जा मेरे लिए टेबल लेके आ। अरे बप्पा रे बप्पा रे मोरी मैया। जाती है कि लगाऊं दो तीन ठो तमाचा? अच्छा रे जाए बहिनी, बिचवा बिचवा भुलाइन जाई थी। का जनी कैसे कैसे कहती रही हमरे मौसी पतोहिया। हमरे अंग्रेजियो बोलाई ना आवत। ओ खूसट बुढ़िया, जा रही है कि नहीं? चल, दबा मेरा पैर। अरे मोरी माई रे, ई काव कहत है तैं? दबा रही है कि दूं दो तीन पड़ाका? नहीं, नहीं, दबावत है, दबावत है। अरे मोरी मैया हो, नहकई हम लइके गए अपने दीदी की एनहन का। अरे बुढ़िया, हाथ में जान नहीं है क्या? चार थरिया खाए के गई रही हूँ, हथवा में ताकत नहीं है क्या? हाँ? अच्छा बस कर बुढ़िया, बस कर, बस। जा देख, अभी बर्तन पड़ा होगा, सारा बर्तन धो ले। हाँ, मेरा कपड़ा भी धो देना। अरे मोरी माई हो, ई काव कहत है रे पतोहिया? जा रही है बुढ़िया कि लगाऊं दो तीन पड़ाका? अरे नहीं पतोहिया, जात है, जात है। अरे मोरी माई रे, ई तो जवन चापत मुआल लाई लिहन। कहो झिनकू के बप्पा, कैसन रहा? देखा मौसी पतोहिया खान करत है, अब बूढ़ा खुश रहिहैं। हाँ मोटकी, जैसे जैसे सीखे है वैसे वैसे कर। हाँ देखा हमार माई केतना बखान करती रही अपने दीदी के पतोहिया के, अब वैसे वैसे अब तू किहियो। ठीक बा, वैसे करबे करब। मुला बिचवा में तिनची तिनची भुलाए जाई थी कहूँ कहूँ। चला कौनो बात ही ना, ना धीरे धीरे सीख लिया, वो प्रैक्टिस हो ही जाए। अरे ओ बुढ़िया, कहाँ मर गई? का बा दुलहिनिया, का बा? अरे बुढ़ी, अभी तक तेरा खाना नहीं बना? बनावत हई दुलहिनिया, बनावत हई। जल्दी से मेरे लिए एकदम चटपटा चाउमीन बना के लेके आ। हाँ, और हाँ, खाने में निमोना भात, रोटी, सकपहिता के दाल और पिसाने का लपसी घोर के जल्दी से लेके आओ मेरे लिए। फटाफट सारा काम कर बुढ़िया, नहीं तो फिर समझ ले तेरी खैर नहीं है। अब मेरा मुँह का ताक रही है, जा खाना लेके आ। रहा बूढ़ा, कहती रही ना कि हमरे दीदी के पतोहिया बहुत नीक बाटे, बड़ा नीक ओके सहूर बा। अब जैसे जैसे तोहरे दीदी के पतोहिया करत रही, वैसे वैसे हमहू करत हई। अब हमारा खूब बखान करा। अरे मोरी माई हो, अरे मोरी बहिनी हो, हम तो बहुत बुरे में फंस गयन। अरे राम हो, का जानी काहे हम लइके गयन अपने बेटउआ पतोहिया का अपने दीदी किया। अरे दादा हो, ई तो हमार गति होई जात बिया। सोचे रहन सीधा होई गवा उल्टा।